अम्मा, या अम्मा, अरे कहाँ है? जल्दी बहरवा निकरबू, बाऊ और भैया बम्बई से आई गइन। अरे जल्दी बहरवा निकरो, गउँवा के बगिया में पहुँचा हन बाऊ और भैया। अरे कहाँ है अम्मा? अरे अम्मा जल्दी आओ, कहाँ है? अरे आई गन, आई गन फूलगेना बिटिया, आई गन, आई गन। अरे का भय, का भय? अरे आवत है, आवत है, रुक जा, रुक जा। अरे काहे इतना चिल्लात है? अरे अम्मा, बाऊ और भैया आवत हइन, हम यही देखेन, वही बगिया में देखात हइन। तीनों जने बड़ा बड़ा बैग लिहे बाटिन और आवत हइन, वही बगिया में पहुँचा हइन, हम देखेन अम्मा। का? सही में? सही में देखे है? वनही लोग हो, सही सही चीन्हे है ना? अरे हाँ अम्मा, हाँ, सही सही चीन्हे ना, वनही लोग हो, आई गइन, वही बगिया में पहुँचा हइन दादा, हम देखेन है। अच्छा ठीक बा, ठीक बा, जाके बनवरिया के दुकनिया पर से 1 किलो मिठाई लेके आओ जल्दी से तो। 1 किलो मिठाई? 1 किलो मिठाई का होई अम्मा? अरे अब तोहार दोनों भैया हैं, तोहार बाऊ हैं, तो सब जने पानी धानी पीहे तो लागी नहीं, ले आओ, धरा रही तो खाई लीहे। और देखे ललकी, अब हमरे मर्दन के मिठाई खिया खिया मनाई जाई। देखे। हाँ जिज्जी, सुनत हई, हमहू सुनत हई। ये देखो बुढ़िया के होशियारी, मने मिठाई खिया के मनाई हमरे मर्दन के, अपनी वर करी मिठाई खियाई के। देखती है। हाँ ललकी सही कहे, देखी थे हमार मर्द यनका मानत हिन कि हमार मानत हिन, आई है बड़ी मिठाई खियाए वाली। ठीक बा अम्मा, ठीक बाटे, जात हई, जात हई, 1 किलो मिठाई लेके आवत हई। और कुछ लावे के बा? नहीं नहीं, खाली मिठाई भर ले आओ बस। ठीक बा अम्मा, ठीक बाटे, ठीक बा, जात हई। और हाँ सुन ले, तोर भैया अगर मिलिहे राही में, तोर बाऊ मिलिहे तो इही ओर लिया के लेके चलिहे, कह दिहे वही अम्मा बैठी है, चलो अम्मा के लगे, ठीक बा? ठीक बा अम्मा, ठीक बाटे, कह दे चलो अम्मा के लगे, वही अम्मा मड़ैया में है छोटकी वाली, ठीक बा। अम्मा के लगा जइहे ललकी, देखत है। अरे हमार मर्द कमाए के बम्बई से आवत बा, हमरे बलाए आवत बा, अब अम्मा के लगे जाई बैठे। देखे, पहिले अम्मा के लगा आवा, देखी था कैसे जाथिन। रुक जाओ, रुक जाओ बुढ़ियो, तुहे रुक जाओ। हे बूढ़ा, सुन लो, पहिले हमार बतिया सुन लो तू, हम आवत है, रुक जाओ, कहाँ जाती है तू? सुन लो हमार बतिया। का हो मोटकी पतोहिया, का हो बताओ? ऐसन बा ना, हमार मर्द बम्बई से कमा के आवत बा, और अपने मर्द के हम बलाए है, तो हमार मर्दा पहिले हमरे लगा आई, ना कि तोहरे लगा जाई। और ज्यादा ना षड्यंत्र रचे के कोशिश ना करो, ई ना सोचो कि तोहरे के यहाँ आयो मिठाई खिया के पानी पिया दे तो तोहार बेटवा तोहरी ओर हो जाई। पहिले हमार सुनिया का तू जाने रही, ठीक बा? देख ले पतोहिया, देख ले, जैसन ते सोचत है वैसन कुछ नहीं बा। तोर मर्द हुए तो हमरो बेटवा हुए, पहिले वका हम पैदा किहे ना तब तोर मर्द बना है, ई नहीं कि आसमान में से उतरिया है कहूँ, ठीक बा? तो पहिले हमरे लगा आई तब तोरे लगा जाई, ठीक बा ना? अब मिठाई खिया के अपने वर करे के ई कुल हम नहीं सोचत है। हमार बेटवे वह लायक हईन कि हमरे ही सुनिहे, तोर नहीं सुनिहे, समझे कि नहीं? हे बूढ़ा, सुन लो एक दाई, यतना तू अपने बेटउवन के ऊपर घमंड ना दिखायो, ठीक बा? तोहार बेटउए हमन के हुए और हमन के सुनिहे, ना कि तोहार सुनिहे बूढ़ा, बुढ़ौती में, समझियो? ऐसन बा ना ललकी, हम ई नाहीं कहते कि हमार बेटउए हमार सुने या तोहार सुने, लेकिन हमार बेटउए हुए, अपने बेटउवन का हम दूध पियाए हैं, तो हमार बेटउए हमरे लगे पहिले अइहैं, और चाहे ते देख लिए ते, हमार बेटउए हमरे लगे नाहीं है तो तोरहू लगे पहिले नाहीं जइहैं, इतना हम कहत है। और देख लिए, पहिले हमार बेटउए हमरे ही लगे अइहैं और पानी हमरे ही लगे आए पीहैं। तो ठीक बा बूढ़ा, अगर तोहार बेटवे आज तोहरे लगे चली गई तो हमहू आज ललकी के संगे चल जाम नैहरे दोनों मिली। रहो तू और तोहार बेटवा ही घर में, नाहीं रहब घर में हमरे लोग। देखे बाटे आज तोहार बेटवे कहाँ जात हैं। हाँ जिज्जी, हाँ, हाँ, सही कहो। देखी तो इनके बेटवा कैसे इनके लगे जाला पहिले। हाँ, अगर इनके बेटवा इनके लगे चला गया तो आज हमरे लोग नैहरे चलल जाई, चलल जाई नैहरे, अपने माई के वहीं रहल जाई। देखी तो इनके माई और पूता कब तक रह लेना अकेला। देख ले पतोहिए, अबहिन इहे इनके लोग कमाए के आवत हन बहरे से, ठीक बाटे? और पहुँचते पहुँचत कलियस ना कर, इहिन तोरो भलाई बा, हमरो भलाई बा, ठीक बा? कलियस ना कर, मान जा। बूढ़ा हो, कलियस हम नाहीं करती, कलियस तू करती है। और अगर हम अपने बेटवन का अपने लगे बलायू तो कलियस होई, हम नाहीं जाने ती कुल, ठीक बाटे? अरे तो हम बलावत थोड़ी है, अब उन्हन अपने मन से अइहैं, हम बलाइब नाहीं, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, तब देखी तो अपने मन से जालिन, ठीक बा। ये अम्मा, अरे आई गइन भैया और बाऊ, आई गइन, आई गइन। अरे का तोहरे लोग 24 घंटा झगड़वे करत रहलू दादा? ए भैया और बाऊ बम्बई से आइन, तोहरे लोग हरदम तो झगड़वे करत रहलू कान का। अम्मा पा लागी। अरे जियो बच्चा, खुश रहा, नीके रहा, भगवान तुहे सुखे सुखे राखा। अम्मा पा लागी। खुश रहा लाला, खुश रहा, खुश रहा हमार लाल, जियो नीके रहा, आँखी हमार जुड़ाई के तोहरे लोग का देख के। बाबूजी नमस्ते। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, आनंद से रहो। हाँ, हाँ, चलो अम्मा, चलो, चलो। सही बताओ थी, बहुत तेज हमरो प्यास लागल, चलो। पानी वानी पियो, बात कहीं बाद में है, चलो। ये नवाब साहब, वो हरियन कहाँ? ये हरियन नहीं तुम्हें पानी मिली हो, वही वरियन पानी मिली। ये हरियन, वो हरियन का का मतलब? चाहे ये हरियन पानी पियो, चाहे वो हरियन पियो, कुल घरा एक्के हो, सब जने एक्के हो, चाहे यहाँ पियो, चाहे वहाँ पियो, ये कौन बात हुआ? नहीं, ये हरियन ही हमार हो, वो हरियन वो बूढ़क हो। वो हरियन पीबो तो बूढ़क मान जाए, ये हरियन पीबो तो हमार मान जाए। अब तू सोचो, कहाँ आइबो, कहाँ पीबो, कहाँ खाबो, कहाँ रहबो। का, का, का? मतलब, एकर मतलब का? एकर मतलब ई भय कि अब बूढ़ा से हमरे लोग का बंटवारा चाही, ठीक बा? और अगर तोहरे लोग हमरे यहाँ आवे चाहत हो तो आओ, और नाई जाओ वहीं अम्मा के लगे अपने रहो, हमरे लोग जात ही अपने नैहरे। बंटवारा? ई कौने बात के बंटवारा भाई? और कैसन बंटवारा? अरे बहुत बात बा बंटवारा। तोहरे अम्मा के हमरे लोग के संगरी नाई बीतत बा, नाई कटत बाटे इनका। और इनके लोग के चाहे बंटवारा, इनके लोग के कह दो बांट के अलगे, ठीक बा? हम्मा ना कहो, हम्मा ना कुछ चाहे बंटवारा, तकलीफ तोहरे लोग के बा, तोहरे लोग बंटवारा करते हो, हम नाई बंटवारा करते, ठीक बा? हमरे ऊपर जैसे झूठे इल्जाम ना लगायो। रुक जा अम्मा, रुक जा, ते ना बोल, रुक जा। कैसन बंटवारा रे, कैसन बंटवारा? और काहे के बंटवारा, बताओ, काहे के बंटवारा? उ कुल हम्मा नाई पता बा, बस आज बंटवारा होई तो होई। आज यही बीचे में से मेड़ बनी, वहर बूढ़ा के यहर हमरे दुई जनी के, ठीक बा? अगर मंजूर हो तो ठीक बाटे, और नाई तो चलन हम नैहरे अपने। जा, जा ते नैहरे जा, देखी त कैसे ते नैहरे जाले जा, जा अपने नैहरे। ते बंटवारा करावे आ हइये, नैहरे जइहें। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जात है नैहरे हमरे लोग। चले जीजी, चल, चल नैहरे। हाँ ललकी, चल, चल, तब इनके लोग के आँख खुली, चल, चल नैहरे। अरे तो हाँ, दोनों जनी सोच लिहू फिर, अब तो आने नाई आइब हमरे। अगर तू आज घर से बहरे निकल गयू तो समझ लिहू कि हमरे लोग मर गए, हमरे लोग नाई है तोहार। और हाँ, एक बात और सुन लियो, अब हमरे लोग के भुलाई जायो, यह घर परिवार के, यह घर द्वार के तू भुलाई जायो। जाओ, जाओ अपने नैहरे रहो, देखी तो तू कै दिन अपने नैहरे रहत हो। ए, सुन लियो, हमरहू लोग बियह का आई घर, ठीक बा? हमरहू लोग का हिस्सा हुआ, नैहरवा जाब तो, लेकिन आधा घरा बटाई के, आधा घरा बांटो और तोरे लोग अपने माई में रहो, हमरे लोग सब जाब नैहरे, ठीक बा? आधा घरा बांटो। घरा बांटो? घरा तोहर बाप बनाए गए हैं, घरा बांटो, घरा बांटो। इनका बाप बनाए गए हैं घरा, घरा बटिहैं यहाँ। हमरे बेटवन से अलगी करिहैं हमरे लोग का, घर बटिहैं यहाँ। और का, और का समझे हो तू? मने घर में बंटवारा करे तो और का करे बताओ? तोहरे बूढ़ा के हमरे लोग से तकलीफ बा बहुत, बहुत तकलीफ बाटे। काहे हम उन्होंने बहुत पीड़ा दी थे, बहुत दर्द दी थे, उन्हें बहुत तकलीफ दी थे, बहुत सताई थे। तो बताओ, बांट के अलगे नहीं हो तो का कर बताओ तू? और हाँ, तुम्हें बम्बई खत से देखे खत्ती नाहीं बलायन है, यही खत्ती बलायन है। आओ बांट दियो, बांट के हमरे लोग का हिस्सा बताई दियो, हिस्सा देवाई दियो, ओकरे बाद फिर तोहरे लोग जाओ बम्बई। जब तक बंट नाहीं जाई, तब तक तोहरे लोग का बम्बई नाहीं जाए बा। अच्छा, हमरे लोग का बम्बई नाहीं जाए बा? तू रोक लेबू, हैं? और नाहीं बटी, जा, जौन तोरे करे खो तौन ते कर, नाहीं बटी, जा। नाहीं बटी, बटी, और आज के आज बटी, और जब बटी तब खाना बनी, और नाहीं तो आज सब भूखे रही, और ना पानी पी के ना खाना खाई। अब आज तो बट के रही। कौने कौने बंटवारा चाही बताओ, कौने कौने बंटवारा चाही? तोका चाही भौजी, तोका चाही, और ललकी तोका चाही? बताओ, बताओ, बंटवारा चाही? हाँ, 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 हमें बंटवारा चाही, चाही तो चाही, बस चाही बंटवारा। अब हम नाहीं रह पाई बच्चन, अब हमार नाहीं निभाई। हाँ, और हमहू के चाही, हमहू के बंटवारा चाही। रुक जा, रुक जा, रुक जा, दियत है तोका बंटवारा, रुक जा, रुक जा, बंटवारा दियत है। ले बंटवारा, ले। और ले, और ले बंटवारा, ले। अरे बाप हो, अरे माई हो, अरे माई मार डारो, अरे छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, अरे मर जाओ, अरे बाप मर जाओ, अरे दादा छोड़ दो, छोड़ दो दादा। ले बंटवारा, ले, और चाहे बंटवारा? तहूँ चाही बंटवारा? अरे सही कहते, सही कहते गुड्डू पापा रे। अरे अब हम नाहीं चाहे बंटवारा, छोड़ दो दादा, छोड़ दो, छोड़ दो। अरे छोड़ दो दादा, छोड़ दो, छोड़ दो। अरे नाहीं चाहे बंटवारा, माफ कर दो। अरे छोड़ दो, बंटवारा नाहीं चाहे दादा, छोड़ दो बाबू। बताओ अब, बताओ, चाही बंटवारा तोका, हैं? अरे नाहीं दादा, हमें बंटवारा ना चाही, हमें माफ कर दो, हमसे बड़ी गलती हुई है, बहुत बड़ी गलती कर दी, हमें माफ कर दो, अब ऐसन गलती आज के बाद नाहीं हुई, हमें नाहीं चाही बंटवारा वंटवारा कुछ। और तोका रे, तोका, तोका चाही बंटवारा, चाही बंटवारा बताओ। नहीं, नहीं गुड्डू पापा, नहीं, हमें बंटवारा नहीं चाहिए, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, वो तो हम जिज्जी के सिखावे में आई गए रहन, ना तो भाग गए रहन, हमें नहीं चाहिए बंटवारा वंटवारा, हमें माफ कर दो। हाँ, चल ठीक बा, माफ किहन। चल, चल अम्मा से माफी मांग, चल, चल। हमें माफ कर दो अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, अब हम ऐसा आज के बाद गलती नहीं करब, हमें माफ कर दो अम्मा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, माफ किहन जा, ठीक बा, ठीक बा। यह बाटे, सुख से रहो, बनाओ, खाओ, हमहू खियाओ, और हमें का चाहे बुढ़ौती में, कलेस ना करो, आए, और हमें का चाहे बताओ। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, ठीक बा, आज के बाद हम कौनो गलती नहीं करब, और ना तुम हम कुछ कहब, हमें माफ कर दो। और तोका का रे, तोका का? पंडित से साइत निकरवाई तब ते माफी मांगबे? मांग अम्मा से माफी, मांग। हमहू माफ कर दो अम्मा, हमहू माफ कर दो, बहुत बड़ी गलती हुई है हमसे। अरे हम जिज्जी के सिखावे में आई गए, तुम उल्टा पुल्टा बहुत बोलन। अरे हमें माफ कर दो अम्मा, माफ कर दो। हाँ, हाँ, ठीक बा रे ललकी, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जाओ, जाओ तुम जाओ, जाओ, कुछ बनाओ खाओ और हमरे बेटवन के खियाओ। बम्बई से कमाए कमाए आहिन बेचारे, थकल मानल होइहैं। जाओ, पानी धानी पियाओ और कुछ खाओ, खवाओ पियाओ और सुखी से रहो। का चाही हमें, हमको चाही तो हमारे लड़के बच्चे सुखी से रहे। ठीक बा अम्मा, ठीक बा, ठीक बा अम्मा, जात हई। सुख से रहती हूँ, सुख से बनौती हूँ, खाती हूँ, हमहू खियौती हूँ दो रोटी, तो काहे आज ये हाल हो तोहरा? अरे लेकिन नाही, नाही पतोहा, तोहरे लोग का सुख चैन नाही चाहत रहा, तोहरे लोग का इहे चाहत रहा, यही खातिर बम्बई से बुलाई है, बंटवारा चाहत रहा तुम्हें। बस अम्मा, ये बिगड़ल रहा कि और कुछ रहा? बताओ, कुल हिला के सुधार दी हम, हैं? अरे नहीं, नहीं, नहीं हमार भैया, बस, बस, यह दोनों कान का इनके बुद्धि में समान रहा, इन्हें 3 दिन से बंटवारा, बंटवारा, बंटवारा करे हैं, कान का बिगड़ल रहा हमका। ठीक बा अम्मा, ठीक बा। तो तुम्हें बतावे के रहा ना, हैं, कि इन्हें दोनों बौरानी बाटी, तो हमरे लोग बम्बइये सुधार दिए हुए, कौन जरूरी रहा घरे आवे का? अरे बच्चा, का करी, हम मोबाइलिए नाहीं देती, कौनो हाल चाल लिए खातिर, बतुआए खातिर नाहीं मोबाइल देती, तो हम कैसे फोन करी, बताओ? ठीक बा अम्मा, ठीक बा। अब की हम जब बम्बई जात हई तो हमार मोबाइल तू ले लो, तू लेके चलाओ, बतुआओ। और एक बात भैया, ई तोहरे बहिनिया के ई बियाह करे बाटे, वही गउँवा के पूरब टोलवा के ठो लड़का हुए, देखे बाटी, बहुत नीक बाटे, और वही बियाह करा दे कर, ठीक बा? ठीक बा अम्मा, ठीक बाटे, अगर तू देखे है तो नीके होई, ठीक बा? ठीक बाटे, तू अगर देखे बाटी, देखे सुने है, ठीक ठाक होई तो बियाह कराओ, ठीक, ओकर कौनो बात नाहीं बा। ठीक बा भैया, ठीक बाटे, इहे हमहू चाहित है कि हमार बिटिया भी हमार बेटउवे सुखी से रहे, करे खाए अच्छे से, और हमें का चाही। ठीक बाटे, ये अपने फूलगेना बहिनी के बियाह कराए दो, ओकरे बाद हम बस आराम से मर जाब, हमें कौनो दिक्कत नाहीं हो। अरे नाहीं अम्मा, ऐसन ना कहो, ऐसन काहे कहत है तू, आय? अरे अब का चाही बच्चा, आय? बेटवा के दोनों बियाह कर दिहन, एक ठो बिटिया बाटे, एक बियाह कर देब, ओकरे बाद और का रह जाए, आय? और का चाही जिंदगी में, कुल मिल गया। अच्छा चलो, चलो, पानी धानी तोहरहू लोग पियो, हाँ चलो कुछ बनाए बनाए दी, खाओ पियो, ओकरे बाद फिर आराम करो, बम्बई से कमाए का हो, थक गए हो एकदम। ठीक बा अम्मा, ठीक बा, चलो, चलो।